आहि रे दादा रे दादा, का होइ रहा है धरती पर? लागत है कि कलजुग आए गए। हाँ भैया, अनिरुद्धाचार्य कहत रहे कलजुग आएगा, लागत है अब आइ गए। बताओ, जैसे इंस्टाग्राम खोलो, जैसे इंस्टाग्राम खोलो, तैसे पता चलत है आज फिर एक मर्द निपट गवा। बेचारे मर्दिये हैं, यह सही तो पहिले जमाना रहा एक ठवरे, मेहरारू मर्देन से डरात रहिन। अब लागत है ई जमाना आई जाई, मर्दे मेहरारू से डरइहैं। रोज एक न एक जने कहूँ न कहूँ मरा परा रहत है। रोज एक एक कांड आवत है, कहूँ ड्राम वाला कांड, तब हथौड़ा वाला कांड, त कहूँ अपने मेहरारू से कचाए के फसरी लगाए दियत है। अब देखो, मनई घूमे टहरे न जाए पाई आज जमाना में। बताओ, गए सब जम्मू घूमे, 27 मनई के बताओ, आतंकवादी कुल मार डारिन। बताओ, ये हमें जरा कच्चे की हैं, बताओ, मनई अब कहूँ घूमे टहरे जाए तो डराए। हे जीजी, का करत हो? सोए उठ के तू तो जब से इंस्टाग्राम पर आईडी तहार बनाए दिहन है, सोए उठ के पहिले तू फोनवे देखबू। तब का बड़की जीजी मॉडल होइ गई है, मॉडल। अच्छा बताओ दुइनो जनी काहे का आयु है? हे जीजी, कहत रहन ना, बच्ची के बियाह के बात किहे रहन हम अपने गौवा मा, तौ मने काली देखवारी खती अइबे है लड़िकवा और लड़िकवा के बाप जानो आई काल देखे खाती बच्ची का। तो वह कहत हन ना हुआ चली जाई पार्लर लेके तनी फेशियल वेशियल बच्ची कराए आई। तो तू जाबू कि हम लिया जाई, ये पूछे बदे आए रहे ना बतावे। बूढ़ा कहाँ है रे? हाँ? ए जीजी, का है? अचानक से बूढ़ा कैसे सुधियाए गए तू? बक, दही जनीन कहूँ का। जौन पूछी तौने बस उत्तर दियो। सवाल जवाब ज्यादा हमसे ना करो। बूढ़ा वही खेतवा के लंगे गए रहीन काहे? कौनो काम रहा का बूढ़ा से? अब बूढ़ा के हम बताए हैं जीजी। का कहे ललका? बूढ़ा तू बताए दिहू? तब तो मारी तू कुल मटिया मेट कइ दिहू। जाओ बच्चा, अब भगवान ही बचाई सकत है। अरे ये जीजी, तू कैसन कैसन बतुआत हो? मने उनके बिटिया के बियाह है, हमार तहार तो नंद हुए। दादा मने उनके महतरिया के हम ना बताई कि काल देखवारी खती लड़िका आवत है, बताओ ई। यह तो तू जानियो नाही। बिट्टी हईन सावर, आ बूढ़ा हईन गोरहर। कहूँ ई लड़िकवा बिट्टी के बदले बूढ़ा के ना पसंद कइके लइके भाग जाए। राम, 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 राम। जाओ जीजी, काव कहा तू तोरे मने मुँह मा कौनो हया थया नाई है। बूढ़ा तू बताओ, यह मेरे खातू अब्बे बुढ़ीवा नाई है, नाई सुनत तो तहर भद्दारा उतार दियत। अरे बच्चा, तुहरे पचन समझती नाई है। अभी देखो इंस्टाग्राम खोलो, खोलो हाली से इंस्टाग्राम, देखो, देखो, देखो का बतावत है। बिटिवा के बियाह के पाँचे दिन बाकी रहा, कुल तर तैयारी होइ गवा रहा, जेवर गहना अउ कैश दहेज के पैसा लेके भाग गए बुढ़िया अपने दमदा के साथे, दमदा होइ गए फिदा। अब बताओ, अब यह कुल दुनिया में हुअत है, त हम मने कैसे मने सास का आगे राखी के अब बिटिया के देखवारी कराई दी, बताओ ई। हाँ, काल देखवारी मा सभे कोई रहे, पर अम्मा ना रही है, का जाने रहो। ये ललका, जीजी सही कहा थिन, हमहू इंस्टाग्राम पर देखे रहन दादा, आज कई दिन से देखत हूँ वायरल खबर होइ गया है, सास हुई दामाद को लेके फरार। बताओ, अब यहू पर मने देखवारी मा बूढ़ा का रखा जाए तो नीक नाई है। हाँ, कि तब अब बूढ़ा का साफे साफ कहा जाए तो बूढ़ा गरियइहैं बोलिहैं। अब कौनो आइडिया लगाए के ही तू ये काम करो, वहन कुल से बतवाए लियो, टाइमिये बदल दियो। 10 बजे के है आवे का, तो कह दियो बूढ़ा से कि संझे 4 बजे कहीं ना आवे का, मतलब 10 बजे ही है। अब बूढ़ा चली जइहैं खेते, हाँ, गोहूँ के भूसा भरावे खाए, अउ अपने लोग कुल देखवारी सुनवारी कई के तय तमाम कई लेवा जाई, अउ दमदा बूढ़ा के देखबे ना करी। हाँ, हाँ, दखिनवा का आइडिया बढ़िया है। हाँ ललकी, जौन दखिनहा कहा थी, तौने भर कर, बूढ़ा के तू गलत खबर पहुँचाओ। ए, कहाँ है उ तीनों जनी हो? वह दे बूढ़ा आवत ही ललका। हाँ, अब जौन दखिनहा कहिन है, वह भर तू करो। यह का करत हू बहिनी तीनों जनी तोरे लोग? लागत है तोरे लोग का कामे धामे चिंता नाई रहत। चलो, काल बच्ची का देखे आई है बेटी का, चलो हाली हाली भूसवा ढोवाई लियो कि काल कौनो काम ना रहे। घर दुआर बढ़िया से लीप सैत दियो, कुल चमाचम कइ दियो, जानी के यहीं, और हमार नईकी सड़िया निकाल दियो बढ़िया, और प्रेस मार दियो। हाँ मने, आखिर हमार दमाद आई, ओकरे आगे नीक सूख बन के जाए के परी कि नाही? मने अगर हम बूढ़ा रहबी, त बढ़िया से बन ठन के ओकरे आगे जाब। हमार सड़िया निकाल के नीलकी प्रेस कर दू, हाँ ललका, ए जुल्फा हो, नाहीं तू अपने मेकअप पाउडर लगावे में बिजी रहो, जानी कि नाही? आ चलो भूसा ढोआवे। बताओ बहिनी, सही कहत रही बड़की जीजी, बूढ़ा देखत ही कह विधवत हुआ थी ना, अब लागत है बूढ़ा झूठ बोले ही परी। ए अम्मा, तुहे बताही आवत रहन खेते हम। हाँ, लड़कवा के घर से फोन आ रहा, संझा के 5-5 बज जाई आवत उनके लोग का, जानी कि नाही? त उन्हीं चिंते भूसा ढोए आवा जाई पछला हरे। जानियो, तू अपना चाय पानी पी के खेते में चली जाओ, भुसवा भरवाए दिहू। चार पाँच ठो साड़ी के खोलिया सी दी थे बड़ी बड़ी, बस वही मा आई जाई सारा भुसवा, ठीक है? तब तो औरो बढ़िया है, फटाफट काम कइ लिया भाव। हाँ, और संझा के बढ़िया अपनी बढ़िया से मुँह उमा अच्छे से कुल, चलो फेशियल हमरो कराए दियो, कराए वराए के आई जा पार्लर से, सती तो हमहू चमकब वहीं। समधी आ रही है, दमाद आ रही, मने दमाद के आगे कुछ दिखाई चाहिए कि नहीं? वहू देखे भाई हमार सास कितनी सुंदर है। चलो ठीक है, तो हम जाई देखे, तो तबो ढोवाई दी, बहुत भूसा है। ये जीजी, देखो बूढ़ा कोनी मेर बतुआथिन, सही कहत रही हो तू जीजी। अरे हाँ जीजी, देखत ही बूढ़ा कहथिन हम पार्लर जाब, फेशियल कराए ली। बताओ, बताओ, हमरे पछा नाई जाई थे, सिर्फ बच्ची के जाए कही थे। अब बुढ़ंचा फेशियल करे बहिन। अरे दादा, बहुत लागत है जमाना गड़बड़ होई गवा है, बतिया सही है लागत है। अच्छा भवा दखिनहा जीजी आइडिया दे दीन, आ सबेरे के संझा बूढ़ा के बताए दिहन। नाई बिट्टी के बियाह ना तय हुअत, अब की तो बिट्टी के बताए देवा जाए। तब का बिट्टी गोहराओ हाली से। ए बच्ची, हियाँ आओ तो। काव भौजी, काव गोहरावत रहू? हम पढ़त रहन। हियाँ आओ बिट्टी, तोहे एक ठो बात समझावत है। केस बात है भौजी? का भा भौजी, कौन बात है? कौन बात समझावे खातिर तोरे तीनों भौजी इकट्ठा भई हो अम्मा? हे हमार बच्ची, हमरे पचन का गलत ना समझियो। काल बच्ची तुहे लड़के देखे वाले अइबे है, तो तोहरे अम्मा का हमरे लोग झूठ बोल देवा गए है कि संझक 4 बजे देखे आई हैं। काव भौजी, तू काव केतरा गलत करत हियो? तू अम्मा का काहे झूठ बोलियो दादा? हम उनके बिटिया हन। हम्मे बच्ची पता है हम काहे मने झूठ बोली तोहरी अम्मा का। हमहू गलत लागत बच्ची, पर ईटा ग्रामवा में देख लियो, दमदवा लेके भाग गए ससुइया। बच्ची हम तोरे ताई झूठ बोलन है, कौन एमा हमार कौनो फायदा नाई है। हाँ बच्ची, बड़की जीजी सही कहा थिन, सही रही तोरे खरती। आजे अम्मा कहिन हमें पार्लर ले चलो, बताओ। काव कहे भौजी, अम्मा पार्लर जाबे ही, हमें ना भेजिए अपना पार्लर जाइए। सही किहू भौजी, और हमहू अम्मा कुछ ना बताइब, हम तोहरे लोग के संगे हैं, ठीक है? अब जौन तोहरे लोग कहबू भौजी, वह होई।